आवा हो, कैसे बोलता है, हमका लागत मिला है। कहाँ है बे? यह है, कैसे बोलता है? हरामखोर। ए सार ई गा घरे बे, आवत ना ने, कान क्या करता है? अ हुआँ भैंस हेरे के हमका सबका देर होती है। फोनवा पता करी, इहो पगलवाए देता है। एक तो दुई भैंस गोरू पता ना कहाँ लापता होइ गया है। हेलो। हाँ, बोला। हाँ, रामकृपाल। हाँ। अरे, आवा चली भाई यार, हेर ली भैंसिया वैंसिया यार। आवत है यार, उन्हें अपने काका के लखत रहे यार, गाड़िया लेके होते तो आई थे हम। अरे यार भाई, आवा, हम दू चक्कर लेके आए ही। आवत है फिर। आवा, जल्दी आवा, चली यार, नहीं। नदिया में उमड़ल पानी, जब से चढ़ल जवानी। ते हमारे घर के नाम काहे लेथे हैं? केथा बिना रखा है वो? केथा बरे रखा ना, स्कूल के नाम लेवा कर तो बताए देत ही हम। हम कहत है कबो घरहू के नाम तो उपयोग में ले लेके चाहिए। उपयोग में ले लेके चाहिए, बहुत बतावता है। और ये आता है दुई चक्का। पता हो, आगे का चक्का है? एक। पीछे? एक। टोटल कितना भा? एक्कौ ना है। अरे यार, जोड़ तो सकत है। जोड़े तो हम कहबे ना करत ना। हे, ससुर की नाती, दू चक्का या। दू चला। चक्का या। जल्दी चला भाई, भैंस हेरे अपन। यह साइकिल यार ग्रीसिंग करवाए है का, भागत बहुत है। हाँ, अउ का। एका हमारे बाबू एक दिन लइ गए पगादे में ग्रीस भी देन, बहुत भागत है ये साइकिल है। यार, ये बताओ। हाँ। कब है देश चलता है यार, उ खंभो हम तो कहे ना पार होता है यार, ये इतना देर से। पगला ना का, तू पढ़े या बहुत? काहे? पृथ्वी ना नाचत। अच्छा, हाँ, हाँ, सही कहा यार। तो? वह सोचत है यार। कबे लेकिन जब पृथ्वी नाचत है तो खंभा घूम के हमका तो का कुछ और मिले के चाही, पेड़ और कौनो। हाँ यार, कहा तो सही है ये। तो यार से साइकिलिया सही चलती है ना, पकड़ती है ना, कुत्तो तो ना छोड़ती है। एकदम फ्री यार, तनको ताकत ना लागत है। पागल ये है का एकदम तू अब? का बा? निचवा देखा था, स्टैंड तो मार के मारा था, पैंडल बहाई देता है। तोहका ना देखाता है फिर? वह तो कहा था यार, कहे कि हम तो खंभवे ना पार होते, इतना देर भागत आई, सौरे कहा था साइकिल फ्री है। चला, चलत ही। ठेला, ठेलबे? हमका कहाँ ठेलत है? हाँ। स्टैंडो से उतरबे? यार रुक बे। एक काम कीन जाए, चल चली भट्ठो देख लीन जाए। काहे, ईंटा लेबे का? ईंटा ना, घुन्ना ले गया यार। का पता भट्ठो के होता बुग्गी वाले आए हैं। चला देखिए अब। चलो चली। बैठे। यार अबे। उल्टे कहाँ बैठे है? अरे यार, ऐसी का मतलब है यार? चक्कू चाहे खरबूजे गिरे, खरबूजे चाहे चक्कू गिरे, कटे तो खरबूजे के है। कटे ना धसे, ये हैंडलिया महू धसाई देब हम फिर। बतावा तो है। बैठे। चला। अबे जान ले, हमरे भौजी के पता ना, अगर पता पाई गए तो हमको हजारे गारी देइहैं। घरे में न रहे पउबे तू। नहीं यार, भौजी से कैसे हम झेल लेब भौजी का, लेकिन यह बेइज्जती होए यार, अब समझे ना? हाँ। रुको यार, इन्हें खड़ा है, सिर्फ पूछ ली का यार। पूछ ले। ए भैया, गया प्रसादियाँ वा। अरे। का भैया? का यार, एक ही भैंस जा देखे है? एक ही? हाँ। जोड़ा। जोड़ा। नहीं, एक ही तो भैंस ना देखे। अरे यार, काहे ना देखे तू? यार, तू आँख के सामने ले आई। आँख ले नहीं, अपना देख के चले बिना तो हुआँ भैंस रखावत ही। अरे, जबान संभाल के बात करना, एक हाथ मार दे, हम उल्टा चले 1 किलोमीटर तक बता देते हैं तोका भाई हम, समझे? यहीं खड़ा है यार, देखे ना तू? नहीं भैया, देखे तो ना हम। हाँ, तो का करत रहे हैं? आप काम करत रहे हियाँ, तो आप भैंस हम रखावत है, का जाती है, का आवती है। रुका, वो कहती है, बताई। भैया, भैंसिया कैसे रहे, कहती जी ना, हम बतावत है। ओके घूम के ना जा सकत है तू। यार, एक तो देखा था, भैंस अपन हेराना है, ओकरे बाद ओकी जाए 10 मिनट समय फालतू लगे। कैसे रही भैया भैंसिया, ब्लैक रही, करिया? ये तो यार सरवा अंग्रेजी में बोलता है यार, कैसन का हमका लगता है। इनका लतिया दिन जे का, ब्लैक करिया एक होत पन का पता ना है ना यार। अरे भैया, इंग्लिश मीडियम में पढ़े यही ना, यही बिना पूछत रहे। अब भैंस यार, तोका बताई कैसे रही, अब जान लो ओकरे पीछे 1 मीटर लमसम 2 इंची के रही होए का हो पूँछ ओकै? एका तोरे भौजिन बताए पइहैं। अरे यार, जाना तू घरे रहबे ना करते यार। तो का हम फीता लेके नापत ही यार? तब तो हाँ। अब भैया ओकर सबसे खासियत बात यह है, जैसे मतलब वो जौन पादत है उपरिये सब, हाँ, हाँ, हाँ। वो गोबर जब हगत पीछे इनका वही गिरत है। और कौनी गिरे? पीछे के ना गिरे तो बता, बता। अरे यार, जौन सही हकीकत है, उहे बताओ को यार, उल्टा सीधा बता दी, पता चला भैंसियो ना मिला अपन। अब सही बतावे कोई ना ओका। और भैया, उ जब चलत रही भैंसिया, हाँ, तो मतलब ऐसे ऐसे करा, ऐसे, ऐसे ऐसे। अच्छा, नागिन की तरह। हाँ। ओकर नागिन डांस पसंद रहा लागत का? भैया जानत हो भाई, बतावा। नहीं भाई, इस तरह नागिन ओगिन डांस वाली हम भैंस नहीं देखी। अरे यार, कौने मनई से मिल गए हम तू यार। चला आगे देखी का करबे अब। यार भाई, अगर जान हो यो बता दे, मजाक ना, हम ऊपर जान ला 1 लाख के इनाम धर देते पूरा यार। पगला ना का? का बा? 1 लाख के भैंस रही हूँ, 1 लाख के इनाम धरे आए हैं। हाँ यार, जोड़े जाए तो 70,000 पड़त है टोटल ना। तो? 70,000? अरे यार, पड़ौनो सथवा है यार। अरे भाई, पहले बतावे के रहन है। एक ही पड़ौना तो है, हिम भागत गा है। डायना पहले रही, डायना। हाँ, हाँ, वह जौन लकड़िया के मोट के ऐसे ऐसे चलत रहत निचवा। हाँ, और का, और कुछ चले? नहीं, वो तो ना पहने रही। ते, देख, चल। का कीन जाए यार? आवा चला। अरे यार। एना चूतिए बनाए हैं यही में। चला, चली, निकल, चली, चला, आगे देखा जाए, हम तो। कबे जब भैंसिया न मिलत का होए? हम तो दूसरे के भैंस खोल लेहे होए। हाँ। अरे रुक, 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 बे। का बा बे? अपनी भैंस। कहाँ? अरे वो पपीता। पगलान है का तू? तब का भैंस कहत है? ई है यार, पाक ही तो बहुत है यार। हाँ यार, नो चाव चली घरे यार, नहीं मार खाए हो दूसरे की चीज है, चला। चला। सही कहत है यार, दूसरे की चीजे में उंगली ना करे के चाही। काहे बोलत ना बे? हाँ, अथी? ई कहाँ चला गया यार? हमका लगा कतौ भैंसिया देखिस का यार, चली देखी तब। केहू आवत ना ना यार, भैंस हेरे से भूख लाग गा है, वो जाए अपन, हम चली भैंस हेरी, ऊ पपीता हेरी। ए, तेरे चड्ढिए खुल गए यार। देखिए, मौक तोड़ दे यार, हम दूसरे चीज में उंगली ना करित ना। हाँ, और का होती, मेरे काका लगा देन, हम तो तोड़ लेते ही अपने के। यहाँ भैंस ना हेरे चला, यहाँ पपीता तोड़े। यार, का करी यार, भूख लाग गा तो। भूख लाग गा तो। एक ही मौक तोड़ा। नाही यार, हम ना तोड़ब, दूसरे की चीज में ना तोड़ित। हम बताए देब वहीं बाबा से। अरे यार, चला हिम से दे देब तोका हम ना होए। चला। चला चली। पपीता खाए में मजा आई है भाई, बहुत भूख लाग रहा है। पपीता खा के पेट तो निकाल लेगा, अगर ये सब भैंस मिला नहीं। हेरा तो जाता है, का बैठा ही का, सब सोच हम सब बतावत है। तो चला हेरा ना। उन्हें लापता होइ गया तो का कीन जाए, ऐसे कानून करते तू। देखिए, दिखात नहीं है, चश्मा लगाए है। का भबे, कौनो खजाना मिल गया का है? खजाना नहीं यार, ई हमका लागत है यार, तोहार पड़वे गोबर हग के निकला है आगे। काहे, का पहले इंजीनियर रहे का तू? बहुत ज्यादा बोलत आ तू अब। हाथ जिन लगाए, बताए देत ही, तो गोड़ भाई लगाउब। गोड़ लगाउब। कैसे जानता हमार भैंस आगे आई? तो हाँ यार, भैंस हमका लाग इतनी ऐबी रही, इतनी ऐबी रही से। हाँ। जही जहाँ आवत जा तो बीचों बीच रोडे भागत सारू। मतलब रोड पे हगे तो हमार भैंसी न हगे है, हाँ, ये? भैंस तो हमार है, पड़वा तो है हगे है। उहे पड़वा। ओके पेचिस पड़त रही का हो? हाँ, पेचिस पड़त रही यार। गोबर सरकत है भाई। तोहका तो यार सीआईडी में होए के रहा फिर। ये गोबरवा मार देब ना तो आँख बंद होइ जाए, तो बता देते ही। तुहिन तो सूंघ के पता लगाई ले है। ये हमका लागत है दोनों इधरे कइती निकला है। हाँ, गा भैया, चलो देखा जाए। देखा जाबे करे यार, अच्छा भा कि हमारे पे पैर फिसल गया यार। ई कहता गोड़ ना टूट ना तो हेरते भैंस का रे रे तू। चलिए आगे देखा जाए। चला, बताओ तो। अच्छा। पाड़ी, तू बोला। पाड़ी। एक काम करा। का? इहे सेवार जितना ये छान ल्या। पानी तो नाहीं यार, छाना कैसे जाए? अरे यार, कहे मतलब तू ओह कहती जा, हम एह कहती जाई। ओ हमका लागत है इधरे कहूँ चरत है आपन सब। एका बारे फिर यार महाजाल लागे। महाजाल नहीं बताओ, सब लागे। हाँ। हेरबे चल के। तो हेरा एस कहा ना, हेरा के है। हाँ, तो तू एक ही निकला, हम एक ही निकल लेब। चला, ठीक है। चला। पाड़ी। पाड़ी, हियाँ आओ। पाड़ी, तैयार। आवा हो, कैसे बोलता है, हमका लागत मिला है। कहाँ है बे? यहाँ कैसे बोलता है? हरामखोर, ये कहती है तो हम बोलत ही। हम का करी यार, हम जानत रहे भैंस बोलती है। तोहका यार इतनो नहीं जनाता है यार, अब कह दी हम बोलत ही। एकदम ऐसे बोलते रहे, का करी? यार, कहाँ चला गए इन्हन यार? चला, मिले उले ना, हमका लागत भैंस वैंस। हैं? चली फिर घरे, का कीन जाए यार। चला। बहुत हेलिन के परेशान होइ गए भाई। ए भैया, अगर हमारे भैंस भैंसा मिले तो भैया आप सब जान ला शेयर कर देइहैं हमरे लगे, और चैनल जरूर सब्सक्राइब कर लेइहैं बाबू हरे, काका हरे, भौजी हरे, सबके हो, ठीक है। बहुत जान ला जैसन करत ही, अब जान ला, अब सबको तो अब नाय बता सके, लेकिन अब बहुत मेहनत करते हैं हम सब, जान ला, ठीक है। बाय।